भैया, कपड़वा ले आए। जा भैया, ई मुतलहा वाला पानी कहाँ से ले आया बाबू? तो यार, कपड़वा तो मांगे रहा, कपड़वा लान भैया। कौनो भैया मूत के फेंके बा, एका हम ना लिया बा। जा यार, हमार साइकिलिया दियबा कि ना यार? हम आपन साइकिल लेके जा। यार। बताओ, चूतिया बनाए हैं सारे। अब्बे बलाउब गाँव वाले के, अब्बे जवन मराई मरिहैं कि कब्बे चेहरा न पहचान पउबा आपन। जाए दिया। जा यार, बताओ, छोट के गदहरा है, बताओ, लेहे रहन पढ़ाई लिखाई के कि आपन जाए पढ़े लिखे। अब ये सारे बताओ, रोवा चाहे गाँव में आपन साइकिल लेके जा भाई। हाँ, ताला मारे हैं, बताओ। जाए दिया। आपके गांव में, आपके मोहल्ले में आ चुका है कबाड़ी वाला। लड़का घर दुआर प्लास्टिक सब बेच दिया। लोहा टीना प्लास्टिक 10 रुपया किलो कबाड़ी वाला खरीदत बा। आपके गांव में भैया कबाड़ी वाला आ चुका है, गांव में आपके आ चुका है। जो भी कबाड़ है बाहर ले आओ। कबाड़ी वाले आ गए, कबाड़ी वाले। का रे गुलजरवा। हाँ। सारे दिन भर बैठे तो वहाँ। हाँ। गाँव में हाल चुका है, कम से कम हारन तो बजाओ। हाँ, अरे। हाँ। भभुआ रखे ये बजउबे। अरे तो कुछ भी तो बजउबा सारे। अरे रुक जा, कहूँ हम तो पहुँच गया है ना। कौनो गरहकौ ना देखात बा यार। ये से चदरिया उठा ली है का? चदरिया उठा ले चलबा ना। हाँ। तो गाँव में केहू के पकड़ जाबा ना। हाँ। तो बहुत दिक्कत होई जी। हाँ जी, फिर उठाओ ना। यह गाँव में से निकल ही न पावा ये। हाँ, मार रही है सारे। 10 रुपया किलो गोहरौ। हाँ, 10 रुपया कुंटल। अरे, 10 रुपया कुंटल ना कहा था, तो? 10 रुपया किलो। 50 रुपया। प्लास्टिक, लोहा, टीना, घर दुआर, लड़का, बच्चा। मेहरारू के धारा। हाँ, सब खरीद लिए का है। सब। हाँ। अगटा ट्रैक्टर सब। सब कुछ। चला गोहराऊ भाई, चला। चला गोहराऊ। खड़ा तो वैसे मरबे क्या करबा तू हमें? कहा गौरव साले वैसे है, कहा था खड़ा होके गोहराऊ। 10 रुपया कुंटल। जा यार, तू हमार आज मरबा धंधा चौपट कई दरबा तू। 10 रुपया किलो है? 10 रुपया किलो भैया। नहीं, चला गोहराऊ भाई, चला। आपके मोहल्ले में, आपके गांव में आ चुका है कबाड़ी वाला भैया। लोहा, टीना, प्लास्टिक, घर दुआर दइ दिया सब। अरे, हाँ? बाजत बा। रुका। सारे पगल है यहाँ का एकदम। हाँ, ये था ही है। का होइगा? तो है देखात लाला सारे। तो बाहर हमार दवाई यहाँ पर पूरी से सिरे चली जात हमार। चलिए जा, चलिए, यह का? ठेला हम चलाए बहुत है अपने बचपने में है। तू चला धक्का मारा, हम लेके चल रही है। चला लेके चला ससुर। ये हुआ रिक्शा वाला। चला धक्का मारा तू। हे भैया, हे। हाँ। एक ठी उ डिब्बा परा है, पहले उठा ले, लेके चली। चला, 5 रुपया दिखा। हे, अपने लगे बात है ना यार। हाँ। लेकिन एक जुगाड़ बनावा जाए। किलो में बढ़ाई। यह किलो आए। 50 ग्राम या भाई। 50 ग्राम ना आटे, आधा किलो। एक पौवा भाई। हाँ, अभी ई 2 किलो किया, ठीक है। 2 किलो किया, 1 किलो किया, 5 किलो खोई गवा। बस, होई गवा। अब 5 किलो, और ज्यादा से ज्यादा माने कि 3 किलो रहा है, लोहा, टीना, प्लास्टिक। बहुत कम रहा है। जानता है, नीक चीज तो बेचे ना, कबाड़ है, वही बेचे। चला, लेकिन हमें तुम्हें खरीदे का है। हाँ। 1 कुंटल लेके चले का है। पैसा? हाँ, बैठी। पैसा? हाँ, चला। आपके मोहल्ले में, आपके गांव में आ चुका है कबाड़ी वाला। लोहा, टीना, प्लास्टिक आपके गांव में आ चुका है भैया। ए भैया, कबाड़ी वाले। हाँ भैया, बोला। बर्तनवा वाले डिब्बा में यार कुछ दे दिया भाई। आय? सब यार दे दिया। कथी, कैसे डिब्बा आई, कथी के? सब जनहा डिब्बा, ना देबा। जा भैया, तू है कहा था, तनी शरम ना आवत बा, हम ओके कटोरिया दे दी, एक डिब्बा ना खरीदी भैया। अरे, हमार कमर शरम इज्जत यार करे बा यार, सामान टूट गया, हम चली। नहीं भैया, तू जाके भैया कुल्ला कहीं के आओ, कहीं ना मिले भैया। यार, जवान बेकार है तोहरे सब यार, कौन दुकान रखे है? अब चाहे भैया बेकार होई और चाहे होई खराब होई। क्या दे दिया तो वो दिया नहीं भा, हम टट्टे वट्टे करे ना जा भा, बिना सामान वाले हम जाब ना। हम भैया जाए ना पाऊ भाई, एक डिब्बा ना खरीद, पहले जा तू टट्टी कह के आओ, ओकरे बाद घूम टहल के तोहरे गाँव में हाथ फिराई दे तोहरे लगे। हमारे टट्टी ना लागबा भाई, जैसे यार दुकान पे यार वाला यार मिल जाते हैं यार, वो हमारे यहाँ टट्टी नहीं लगी है यार। हम भैया दे ना पाऊ भाई। तू लड़का बच्चा आपन ध्यान दिया और तनिका तुहूँ सहूर वहूर सीख लिया। हमें लागत है कुछ हेड के तू केरा कहा तू। हाँ, ना मरीज है। हेड मतलब जाना थे का? दिमाग, दिमाग। हाँ भाई, करत भाई। हाँ, तो चला चली यार, जोने पगल एक चक्कर में बाझ गए भैया। चला भाई, नहीं, हम थोड़ा दिमाग खराब होइ गए। सुबह सुबह महीना फेरा के। गुलजार भैया, हे भैया गुलजार। हाँ। देखा तहा सार का कहत बा हो। आओ। वही सौचुनहा वाले डिब्बा कहत बा, हमें कटोरी दइ दिया। कटोरी है, उसमें थरिया दी है। और देखत है वही टोटिया पर से भागते भागत, मतलब एकदम चूतर पकड़े आवत है। बहुत तेज रास्ता रहा हूँ। अब कहत बा हमें कटोरी दइ दिया, कौन शंका लाग गए हो? का पता कल तो यो पैसा लेके जाबे हुए तो। कटोरी यार खाए वाला रखे, उ सब्जी वाला ना आटे। उजाड़ी उहे वाला आता है, सब्जिए वाला। अच्छा चला ठीक है, और वो मनई खिया देखे के बाटे, आपन कारोबार आपन चलावे का है, जौन बा सबके हियाँ लोहा टीना प्लास्टिक घर दुआर। अरे दौड़त है, वही नहीं भाई, भाई, यार, एक तो। यार कहूँ ट्रैक्टर वैक्टर मिल जात 10-20 कुंटल के, बस तुरंते खरीद लिया जात ना। देखा जाए तो। सही कहता, चला चल, चला चल। यार रोज रोज जौन है हमार इटवा पता नहीं के टीएल पीएल दिया था यार। समझ में ना आवत। इका सारे के रोज जौन है चट्टियों से बीता था हमें। या गिरा देबा पता नहीं के। यहो माँ बेची पूछी रहत भाई, डर लागत है। बहुत बड़ी बड़ी बेची रहत है। कबाड़ी वाले, कबाड़ी। लोहा टीना प्लास्टिक आपके गांव में आ चुका है। ए कबाड़ी। हाँ भैया, बोला। काव काव लिया था भैया? भैया, जा भैया। तुहैं भैया यस बोले चाहे काव काव लिया था। हाँ। जा भैया, तोहरे शरम ना आवत है, तू बता ना कैसे मर्द आदमी भैया। अरे रुका, रुका, कुछ लिया बा, काव लिया था भैया? यार, पहले अपने मुँह से सही से ढंग से बोला यार। कबाड़ी वाले होई भैया, इनका बताओ भैया थोड़ी के। हाँ, तो कबाड़, टीना, प्लास्टिक, लोहा, घर दुआर, मोहार दुआर, जो हुए सब दिए लिए भाई। अच्छा, मेहरारू लिए थे? हाँ भैया। यार, मेहरारुआ तो नैहरे चली गए बाटे, ना तो यार, दे दीत मेहरारुआ। कहाँ बयाना भैया, यहीं दे दे हूँ, उठा लिए। बयाना? हाँ। नहीं यार, यस तो जौन आए, तू जाबा, हुआँ मारो जाबा। सही भैया। हाँ, दो चार दिन के बाद आया तो फिर लइ जाया। ठीक है भैया। और कौनो भैया लोहा वाहा धरे आहा? लोहा, टीना, प्लास्टिक। लोहा बाटे। कहाँ बा भैया, लइके आओ तनिका, हमार बोहनी हुआ है। ठीक, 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 लावत है भैया। यार, हमारे तो कबाड़ वबाड़ हइयो ना, ना, हम तो कह दिन जात ही कबाड़ लावे। कबाड़ हियाँ कुल कहूँ देखाते ना, ना, चलते ही एमा से हियर लेबे कहूँ। कबाड़ वबाड़ कहूँ मिल जाए तो। यह जूता बाइक। हाँ? यही सब ले जाब, या प्लास्टिक के, या ई पता नहीं का बाइक है। यही सब ले चलते ही दिया फार्म का। ले भैया, ले, ले, कबाड़। ई का ले आए हो? कबाड़वा ले आए। जा भैया, ई मुतलहा वाला पानी कहाँ से लाया है बाबू? कबड़वा तो मांगे रहा, कबड़वा लान भैया। कौनो भैया मूत के फेंके बा, का हम ना लिया भाई। जुतवा तो लिया बा। हाँ भैया, जुतवा लिया बा। लाओ, इनका 5 रुपया दिया। हम कहन कबड़वा और बीन लाई, कहूँ से ले आई तो फिर का भैया? तब तक 5 रुपया रखे रहा, हम और जाई हेर लाई। जा भैया, तना समय ना, ना, 5 रुपया लिया। 2 मिनट रुका, हम और हेर के लाई थी। जल्दी जा भैया। हाँ। ई भैया कैसे आदमी यहाँ देखा तहाँ कहाँ कहाँ हेर के लावत बा हो। हाँ। लोहवा लावे या बताई थे दिमाग। चला यहाँ कहीं और लेके आओ, कम बात है। ए कबाड़ी वाले। हाँ भैया, हाँ। ए, आओ यार। हाँ, बस भाई, भैया। ए, अब भैया, यह बाटे यही उठवाओ, ले चलत भाई। अरे भैया, लेके चला बाबू। हाँ, यही बेचे के भाई। भैया, हाँ। थोड़ा तो तनिका दे जंग वंग झाड़ दिए कहे हम। हाँ, हाँ, क्यों रे? कै रुपया दिया भाई? भैया, 10 किलो भाई। रुका, हम याद नहीं। हाँ। हाँ, हाँ। हाँ, 5 किलो भाई। भैया। 5 किलो यार, तो ये 10 किलो का आता, तो 5 किलो का आता। हाँ भैया। 2 किलो भाई का? दारा। हाँ? का कसरत करता है का? 2 किलो भाई का। 10 किलो माल भाई, 5 किलो लगाओ। हाँ, तो फिर बताएं हम 5 किलो भैया, भाई। 5 किलो भाई। 5 किलो ना यार, झूठ बोलता है तू। काहे भैया? यार, इतना मेहनत कई कई लेके आवत है ना। अरे भैया, हमहू तो जोरवा लगाए तब भाई तब आवा। ये ला दी। हाँ, ला। ना यार, उठते ना रहा, तू बताओ था 5 किलो भैया, कबाड़ वाला हुआ है कि नहीं? बस यही रहा हमारे लगे कबाड़। हुआ तो और बेच लो। लेकिन यार, यही सही रेटवा लगा लेता भाई। हो। 5 किलो ना बा भाई, अकेल उठी ना उठत। अरे ठीक बा, दाम ओकर हम लगा लिया भाई। यार, एक हथवा से हम उठा ली थी। और का? जा भैया, तू एक हथवा से उठा लिया थे। ई भाई जो ना 15-15 किलो बाटे, ना तो उठी जात हमसे अकेले। ये तो लागत बा कुछ अलगे कहीं चलत बा। कै रुपया देबा यार? भैया, हाँ। 50 रुपया भाई। 50 रुपया में ना दिया। 50 और 5। 50, 5, 55। 55 रुपया, हाँ? हाँ। लिया। नहीं यार, ऐसा ना करा भाई। भैया, भैया। ऐसा ना करा भाई। अरे भैया, फिर हम कबाड़ ना ले पाऊबे। 100 रुपया दे दिया, ले लिया। 100 रुपया दिया। अरे गुलजरवा। हाँ। कहत बा 100 रुपया दिया। 100 ना, 50 दिया। 50-50 में काम ना चले यार। अरे भैया, ले आ, धरा, अच्छा, भाई, अच्छा, अच्छा, भाई। रुपया आवे, कैसे 90 लिए? अरे जा, दिया, अपन कुछ नमन चूस खाए लई हैं। और वो रखे आ कटोरियवा? कटोरी ना है ना भैया। कटोरियवा रखे हुआ, दे दिया 5 रुपया। कटोरी हमरे घरे धरी बा। अरे, 5 रुपया जौन जुतवा का है। कटोरी वाला जमाना खत्म होइगा भैया। अरे, जौन जुतवा बेचन यार। अरे भैया, 5 रुपया वह कह दे हैं, 95 कहे। लिया लाला, चला। चला, चली तब। चूतिया बनावत तोहरे सब भैया, अगलो गाँव देखे के बा। हाँ भैया, सही कहा था। चला। रुक जा भैया। हे, हाँ। देखिया। आगे जरा बताओ अब। हाँ, सही कहा था। भाई, मेरा बोला है, सुन ले बारे। गाड़ी, मोटर, हाथी, घोड़ा, सब कुछ लिए भाई। ए गुंजा। हाँ। यार, गजब चूतिया बनायन वा का हम। तो हमरे अतरी हँसी लागत, यहाँ का बताई तू है। हाँ भाई। हाँ। 100 रुपया दे, हाँ? हाँ। 1000 रुपया का सामान मिल गया हमारे। सही कहा तहा जुआन, ऐसे धंधा करे का है आज। नहीं, जान ना। धंधा ना हो, खरीदे का है। खरीदे के भाई। अब इसे आज जौन बा, कम से कम मान चला का 8 कुंटल होई जे। हाँ। तो 10-5 हजार रुपया के व्यवस्था होई जे ना। चला, ठीक बा। अगले गउँवा में देखा जाए, कौन पता कहूँ व्यवस्था बन जाए। सही कहा था, अभी देर ना करा। और लेकिन तनिका तू आवाज वाज लगाए जा, नहीं तो हाँ जी, हाँ जी। टीना, लोहा, प्लास्टिक वाला लोहा। लोहा, टीना, प्लास्टिक, 10 रुपया किलो आपके गाँव आ चुका है। कबाड़ी वाला। ए भैया, कबाड़ी वाले। का बा भैया? कहाँ भागा? अरे भैया, तू दौड़ाया, हम तो जानी केहू मारे दौड़ा बा हम। कबाड़ रखे, कबाड़ लिए बेचे बा हमारे। कबाड़ रखे हैं भैया? हाँ। कहाँ बा, चला दे दिया। भाई लेके ना है। जा भैया, पूछा ही ना आवा रहा। हाँ। जा लेके आओ भैया, हम खड़ा है यहीं। ठीक है, लेके आई थे। अरे दादा, अरे दादा, अरे दादा। यार, हम तो फिर गई है हमारे पार्टी का। यार, हम तो कहन हमरे पीछे ऐसा मनई लाग बा कि हमें मारे दौड़ा है बा। अरे, तो हम तो सोच रहे हैं। चला, चली जौन बा अपने ठेला के लगे। पिरितिया में दिल के दुनिया भुला देहले बानी। देखी, हमार भैंसिया कोयरा ओयरवा खाती है कि ना है? साइकिलिया हिन खड़ी कई दी और देख ली। अरे गिर गए, चला गिर रहा है। कौनो कबाड़ो ना रहा हमें लगे, पता ना कहानी कौनो साइकिलिया पड़ी है। लाओ ये ले जा बेच दिया आज। भाई तो ना केहू है। ओए! हाँ भैया। चोर है का? हाँ भैया। अरे कब कहे बाटे हियाँ अगुवर अगुवर सुबेर होइ जाए। ए भैया। हाँ। लौंडवा त कहिस यार हम 10 मिनट में आवत हई। हाँ। अब बीत गवा 20 मिनट। हाँ। उ सार भैया ए भैया। हाँ, अरे भैया, आ गया। ले, ले। हाँ भैया, आ गया। हाँ, ले उतरवाओ तो। हाँ भैया, हाँ। बस। लाओ, रखा है पे। हाँ भैया, ये। नई साइकिल है बढ़िया। ये भैया, इनका पैसा दे दी। हाँ। ये हो जाए अपन हाँ, हाँ। कटोरी सटोरी खाए। हाँ। भैया। हाँ? ले आ का पैसा धरा। ई का दिया था भैया? पैसा। 3000 के साइकिलिया हम बेचत है, एकदम नई नई चमकती है। तो काव करी चमकती है, कबाड़ के भाव मजा आती है भैया। तो फिर और दिए नहीं तो हम बेचबे नहीं करब। भैया, 100 रुपया और ले लिया बाबू। नहीं, सीधा 1000। भैया, उतना पैसा ना ना, साइकिल ले जा। जा, जा। हाँ भैया, जा, जा, साइकिल लेके जा। कितना दिया बा? भैया, 100 रुपया और है। अच्छा, चला, 500 दे दिया। नाही भैया, आज पैसा लिया, जा, लिया, लिया, जा। हाँ भैया, तू आपन बस 100 रुपया और दे दिया भाई। चला, परसों ले जा, परसों। अरे मन्नुआ, हाँ। 100 रुपया और धरे है। मतलब 100 रुपया नहीं। का करी यार, गदहरा आटे बदगावे के बरा से, तू जानता ना है। हाँ? कहानी दिया कि आराम लागे रे। हाँ? हरदम मरबे करबा का? अरे, इतना दिया होई गवा हो लौंडा, कहो जब आशा बात है। भैया है ना। जल्दी दिया। दे भैया, दे भैया। हाँ भैया। ए भैया, ते फोन पे नंबर बताओ, पहुँचाए दी हम। बताओ। हाँ। हाँ, ला भैया तो। खतम तो है ये ना पैसवा चाप के। चलेगा भैया। ठीक है। हाँ, बस ठीक बा। चली भैया अब। हाँ, चला बस। हम जान रहे खाने में भैया तू रखे रहा था, हम करे गुलजरवा। हाँ। अरे यार, नई नई साइकिल आई गए हो। मजा आई गए। मजा आई गए। यका लइके अब गाँव फरार करा। नहीं पता लागे, फिर दिक्कत ही होइ जाए, कहूँ अंट संट होइ जाए तो। देखे रहे कि हो जाए, धक्का हमारा, हम लइके निकल हाँ, जा, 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 जा। भैंसिया के अपने कोहर ओहर दे दे हई, अब खाए के एकदम मस्ती है। चली जवन है देखी, करबी उरबी काटे के बाद। अरे, साइकिलिया का होई गए? बताओ, नई नई साइकिल ले रहे, पता ना कवन चोर लेके चला गा। काव करी भैया, हम काव करी अब? कहाँ गए? देखी रहरिया, झलिया वलिया में तो ना है ना? अरे, पता ना का होइगा हमार साइकिलिया, काव करी हम? कहाँ जाई हमार भैया? अब देखे साइकिलिया ना, ना, बस गुहारे लगाए, उ जान लिया मरे कटक तैयार होई जाए उ। अरे राम रे, का बताई हम, का करी अब हम? आपके गांव में, आपके मोहल्ले में आ चुका है कबाड़ी वाला, लोहा, टीना, प्लास्टिक। अरे? जूता, चप्पल, सब 10 रुपया किलो खरीदा था ये भैया। हाँ भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बोला भैया। हाँ भैया। ये भैया, साइकिलिया कहाँ पाया तू? हाँ भैया। ये साइकिलिया कहाँ पाए गया? भैया, खरीदन है। अरे भैया, ये हमार साइकिलिया आया। भैया, साइकिल छोड़ दिया है, बहुत जान लिया, झंझटिन होई है। बताओ, जवन है, नवा नवा युवक है, जवन है, आराम से कमा खा, अब यह चोरी चंडाली तू करबा तोहरे सब। गुलजरवा, हाँ? कहाँ कहाँ चोरी खरीदे है रे? चोरी खरीदे रे? हाँ? अच्छा, ये बताओ, तोहार शादी वादी भई बा कि ना हो? चाची मेहरारू बाटे। मेहरारू? दुई ठी भाई, दुई ठी। दुई बियाह करे है भैया। हाँ। एक ठी नैहरे में बाटे, एक ठी ससुरे में बाटे। अच्छा, ओका सब छोड़ा, जवन हमार साइकिल ला दिया, हम लेके जाई। अरे भैया। देबा कि ना देबा तू? इनको देखता हो। देखा भैया। ये बताओ, कहाँ तू पाया हमार साइकिल? तू झगड़ा करबे हुआ तो झगड़ा करी हम। अरे, हमार साइकिल दे दिया, हम अपन साइकिल लेके जाई, झगड़ा कौन बात है यार? 1000 में खरीदे है, 1000 रुपया हमें चाहिए। एक्कौ ना देबे तू का, क्या करे तू साइकिल लेके हमारा आया है? किसे पूछा है? अरे, गुलजरवा। हैं? तै देखबी, मुँह देखबी का? नीचे उतर। किसे पूछा साइकिल लेके हमार चला आया? साइकिलिया ये खरीदे ले भाई। मतलब केहू जो ना चूतिया बना के दे दो, तू ले लिया बा? 1000 में खरीदे ले। तोहार नाव लिखा बा, देखो ना। बताओ, 4000 के साइकिल कवन, पता ना सार कवन बेवकूफ सार जवन है, 1000 में बेच दिहिस इनके सबका। ये वहाँ तू अपन दिखाओ, नाव दिखाओ यहाँ। अरे दादा, वहाँ कवन नाम लिखा रहे तो एकदम पागल है, हया का हो? तुमसे कम। जा यार, हमार साइकिलिया देबा कि ना यार? हम अपन साइकिल लेके जा। जबरदस्ती है यार। बताओ, चूतिया बनाए हैं सार। अब्बे बलाउब गाँव वाले के, अब्बे जवन मराई मरी है कि कब्बे चेहरा न पहचान पउबा आपन। जा दिया। जा यार, बताओ, छोड़ के गदहरा है, बताओ, लेहे रहन पढ़ाई लिखाई के ताकि कि आपन जाए पढ़े लिखे। अब ये सारे बताओ, रुआवा चाहे गाँव में आपन साइकिल लेके जा भाई। हाँ, ताला मारे हैं, बतावा ले। जाए दिया। तू पागल भाई, जाए दिया। भैया, हाँ? 1000 रुपया चली गए। अब साइकिल उठा ले गए। जाए दिया, बुआ। बहुत मारे। अरे, बताओ, कहीं रहा।